में बरत सरत नाई बा, मना करता उठा के डेगचिया मेगचिया और यहाँ फेंक दे, कुछ बरत सरत नाई बा है। बनाए देब नगद के एक टाठी खाए ले जाथिन, जौन दिन भर सोवत जाथिन ना, बनाए देब आज खाना खाए ले जइहीं। बरत सरत नाई बा है, पता नाई कैसे कहा, हम अपने घरे हम गैस पे खाना बनाए, चूल्ही चूल्हा बनाए नाई है, पता नाई कैसे बने, मना करता उठाई फुठाई कुल फेंक फूक दे। मना तो हइये नाई बा, एको बरत नाई बा है, कैसे कैसे बारे है, बुति बुति जाता है। बनावत की केहू ना देखा, यहीं बनवावत की। अब हम बन जाए, खाई भी दू एक थरिया सजने यहीं ले ले खाई लेइहीं। जरा तो ऐसे ही बा है ना, कहत जाई का आई बनवाए ले, बिटिया ले आई के अपना सोवत रही दिन भर। तो मुझसे चुरई दई देबै, बरत सरत हइये नाई बा है, काउ बनाई? बनाए सनाए हबै नाई करी कबहु चूल्हा पर, तो हमसे चूल्हा पर खाना बनवावे। करैला बनाई दे, भुजिया। हाँ, मोहना में डाल दा हमरे। और रखा सब्जी बनाए तो रखा था, करैला ना तो मरचा बनाए के दे देब, खाई लू। और रात भर, दिन भर सोबू, ना काबू चली बनवाए ले, अबे बन जाता, आ जाबू, एक थरिया खाई ले जाबू बस। ला करैला भुजिया बनाए दे, मम्मी कहे से। मम्मी कहे से। रख दे तू सब्जिया ना, नहीं, मोहना का लगा था। पकड़ ला ना। का अब रख देबू ते? हथवा में पकड़ के रख दे अपन। अब मैं खाना बना दे, हमार बिटिया लिया, तब दई दे जत जाई, खाना बनात रहबै ते। तब चल दे जत जाई, तब बिटिया खिलावे। एक ना कहीं खिलावत रहत जावा करे। और आज खिलावत रहो, आधे खाना पे लिया दिहू जिन। बनाए रहे, देखी, पी के चाहिए, अच्छा बची ना चाहिए। काल चाहिए न बनाए न नमक, अथा, का कहत हन, चीनी दे, नमक डाल दे, जनो केहू पीवे न करे। तब फिर उहिम चीनी डाल के तब पियब अपना। आवत जाए, पियत जाए, तब बताइत है। अला अपन लड़का बच्चा, हला ला। हाँ, अब देबै करबो। हाँ, भुखान बा है। अब देबै कर जाबो। ऐसे ना लियाई, लियाई देत जाबो खाना। हम बनाउबो ना करबै खनवा। हाँ, हम खनवा ना बनाइब तब। हम ही खिलाउब कि खाना बनाइब? अब हमार बिटिया, हाँ, हाँ। अब हमार बिटिया जर ओर जाए ही तब का करबै हम? आवत हम खाना साना बनाइब सनाइब नहीं, आवत जा अपन ही बनावत जा। मत कर तक ढकेल ढकाल दे कुछ। हम बनाइब सनाइब नहीं, अपन बनावत जा। हम जैसे अपन हम खाना वाना बनाए ना, चूल्हा मुल्हा पटक दे, फूट फट जाए, बताई देत हई। हम बनाइब सनाइब ने, आवत गई हो। बिटिया हमारा का खिलावत जाबत बनाइब, ना खिलावत जाबत ना बनाइब। हम आहू। आवत जब बिटिया के ले जा, हम बनाई तब। जा बेटा, का भवा, जा, हम जल्दी से मुके हम जाबे ना का, जा तब हम ले आई फट से बनावा। हाँ, जाबू तो अपन उठ के बनाई लेवा कर, हमसे बने होने ने इतना सबेरा है। बताई मम्मी की, हाँ। वही ना बताई दे। हाँ, भैया तार कुल करते ही हैं। तार भैया कुल करत हन, नहीं तो मनई तार सबके बढ़ाए हन। नैहरे गई रहे ते खने बोझा ढोर जे थाव हाव करत रहन, लियाई बड़ा अपने घरे हमें बैठाए हन ना। तार भैया कुल करत हन, 8 बजे सोई के उठी, अपना चल देही काम में, यही दिन भर खटम में आई बहिन काऊ कही उनके सुनाबे न करे, और यही माई बहिन रोई देही तो माई बहिन ज्यादा उनकरे होई जात है, हमार कुछ ना है। आवत गा हन। आउ तो यहाँ ना यार, 10 बजे के खाना बनाने तो कहू कतौ स्कूल के टाइम पे तोरे खाना न बनाए पाई हम। मैं बनाए, बन जाए तो एक थरिया उर के तब जाओ स्कूले। केवल खाइन भरे के तू सब हऊ, कौने काम में करसी खाऊ, केवल खाए ले जाबू बस होई गए। चली कुल हम करी, कौने कामे आवत जाबू तू सब बिटिया है, वो हम केवल भाई या चुगलखोराई लगावे बिदु सब जनी पहुँच जावा करा बस। कामे बिदु केहू जनी ना देखाबू। कही दे खाना खाए खो ज्यादा, तोही टाइम से स्कूल जाए खो, गैस भराए दे, हम तब टाइम से बनाई। एक तो ठंडी के सीजन बा, हम नहाए धोए के हम बनाई, हमार बिटिया बीमार होइ जाए, हमरे शीत उत लागे, तुहू के लग जाए, आई हऊ। हम बनाए उनाए ना पाइब, ना इतना सुबेरे हम ना सोई के उठब अब। जेके उनके ना कहीं उनकर लड़का ना है अभी, उनकर लड़का डोले लगा है, ना कहीं कोन्हई कह दे बनाए ले, उनके सोई रही तब उन्हें बिदु ना बोली हैं। सब जनी हमहिन कहत जइहीं। हम बनउबै सनाउब ना करबै, काली समऊ सोए के ना उठबै। और नाऊ दजरू नाती कुछ बोलन ना, तब नाऊ बताए, वहीं आज उन्हीं लतियउबै करब, तब अगर कुछ कहन काल हम ऐसे। हम उठब, उठब न, जरी जात है। एक तो हम बनाई मना करे, बुताई सुताई दे जौन बारी में फिर। जरी गए हम हाथे में, कबो खाना बनाए ना आए रहे, आए के यहाँ चूल्हा फूके खोता। सही कहा बा है, नैहरे रहा तबही सही बा है, ससुरे में दुखई बा है। कायदे के नाई का देतन गैस भराइ दे, जानत हन हम गैस पे खाना बनाए है तब। आय मम्मी रे, कुल जरी जात है, हम बनाए बनाए ना, हम कुल जरी जात है, छिट्टा लागत कुल जरी जात है। एक तो घरे में खाना ना बनवावत जाई, नाई कहत नाई घर बा तेखनी मरइये रख दे, बाहरे खाना बनवावत जात हनी। अब घामो होइ जाए, घामो लागे, ऊपर से आचो लागे, घामो। ई कन्नी का हुई, इतना तेज तेज बलकत आ, जरी जात है। एक डेगची चाय बनाए, हम चाहिए नाई पाए। अब है उठत जाई, उठी त कहीं, "भैया रे, भौजी चाय बना रही, केहू के देस ना, एक जन के कुल पी डालिन।" दहिजरू नाती केवल सोवा रही, उठी तब है चल देई कामे। केहू के सुनी ना, केवल सुनी त अपने माई बहिनी के सुनी बस। हमार कहा त कुछ करबे नाई करते, केवल मारे के कह दे त मारत रही बस, कुछ कहा त मार दे, मार दे ही जरी जात है। मना करता डेगचिया मेगचिया उठाई के फेंक दे, हमहू ना बनाई। ज्यादा काल कुछ कहत गए ना, हम बनाइब सनाइब ने, बस काल ना सोई के 8-9 बजे उठे त कहत का गए। नखरा कइले कोनो कह दे, मारे बुखार भवा बा, मोर गोड़ पिराता है, मगर तब उन्हन कहीं दवाई खाइल आराम होइ जाए, चला करे। काल कह दे, हमारे बहुत तेज बुखार भवा बा, मोर पिराता है। और बिट्टी के अपने रोआवत रहबे, कह दे, "बिटिया हमार चुपाते नाई बा त कैसे उठी?" हाँ, अपने बिट्टिन के रोआइब, अपने बिट्टी के रोआवत रहे हमार बिट्टी, हम कामउ ना करे पाइब। बिट्टी के रोआवत रहबे, जरी जात है, बंद करे।